हे भगवान, कतना मटर फरा बा ई ललकी के। बतावा, कबो बताएस नाई कि जिज्जी हमार मटरिया फरी बा है। पूछत रहे त कहत रहे, "नाही जिज्जी, अबे फुलात है।" देखत है भैया, अरे हम झूठ कहबे? देखा तोरे सबके सामने मार मटर एकदम लदी, एकदम डिढ़ान डिढ़ान मटर फरी बा एकदम। भतार काटौ ललका, उनके लेवे के रहे त सबके खेते में निगरानी करी, कहीं जिज्जी तोहार हेई तैयार होइ गवा बा, होऊ तैयार होइ गवा बा, दे दे तू तनी हमें रची। बतावा, मारे मटर फरा बा एकदम, देखत है बड़की मटर हउवे एकदम लंबा लंबा बा, एकदम डिढ़ाई गवा बा, मारे मटर निकले अगर तोड़ा जाए त। बहुत फरा भैया रे। एक जने से मटर मंगावत रहे त कहत रहन पैसा ही नाई बा है, त चला अब मौका मिला बा है, यहीं से तोड़ ले एक आध छितवा, 2-3 दिन चले। राम का मन बतावा, ऐसन होइ गई बा ललकी, छुपावे लगी बा है। ई ना कहे कि जिज्जियो के अच्छा दे दे, उनकरे नाई बा, ओनहु रची चीख उख ले, सीजन वाला सब्जी हउवे, हैं? ऐसन संगी सहेली हिन हमार। ई ललकी खाली मतलबी यार हउवे, ला पढ़े बा दा नाई पढ़े बा है। चला त आज मौका मिला बा भैया रे, आए रहे अपने खेते में लहसुन बोए है ना, तो उही में राखी छीटे आए रहे। आजकल रखिया बहुत होइ जाता है, चूल्हो जलाई थे ठंडी में, तो वहीं बैठ बैठे सामने हम थोड़ा आँचो लेबे, खानो बनाओ, तो चूल्हो के रखिया होइ जात है, और कौड़वा बरात है संझा सवेरे, उहू के पलरी होइ जात है राखी। तो हमके ले चली तनी लहसुनवा में छीट दे, तैसे ही जात रहे तो हमके देखी ललका का बोई है, देखत है तो मारे मटर फरा बा है, मारे एकदम फरा बा भैया। आई तोहू सब देखत होबा। तनी दखिनहियो के बुलाई ले फोन कइके, उहू बेचारी के मटर ओटर नाई बा है, उहो तोड़ ले रची चीख उख ले। अगर ललकी के हम चोरी करबे त दखिनहिया के मिलाई लेबे अपने ओरी, और दखिनहिया के हम चोरी करब त ललकी के मिलाई लेबे। हमार दुनो ओरी से फायदा ही फायदा बा, हम पकड़ाबो न करबे, न वो उनकर पोल बतइही, न वो उनकर पोल बतइही। यही बात पे चली बुलाई ली दखिनहिया के, और फटाफट एक पलरी तोड़ ली, ले चली, न वहाँ ललकी आ जाए त एको पल्ले छोड़े न। हेलो, हाँ दखिनाही, अरे कहाँ बाहू बहिनी, गोड़ ओड़ बाद में धरू, पहिले यहाँ आवा। ललका खेते में आई जाते, बहुत जरूरी बा है, और जल्दी जल्दी आओ, केउ बताओ जिन कि हम बुलाए हैं ललका खेते में। हाँ हाँ, जल्दी आवा। तब चलत ही फटाफट हम तोड़ ले, दखिनहा के आवे में टाइम लगे। चली तोड़त रही तब तक यहीं दखिनहा तो नहु तोड़वाए लेही, जल्दी से भर जाए एक छितवा, वहीं से ओनहु ले ली, हमहू ले लेबे। ए राम के मन बतावा, हमार अखिया ते ही टिकी बा है, नजराए न जाए, हमहीं खाबे, हमहीं पता चला पेट झराई लगा, पेट पिराई लगा। तो चला भैया एक ओरी बैठत ही और फटाफट तोड़ ले। तो सब देखत रहा, तनी ललकी ना आवे, आवत रहे तो बताइ दे जा, ना हम पकड़ाए जाबे ती, हमार अड़हो पुतहु करे ही। राम नाम जपना पराया माल अपना, ओए होए भैया, राम नाम जपना पराया माल अपना, खाने वालों का लिखा है दाने दाने पे नाम। आज मैं खाऊंगी मटर का निमोना और बनाऊंगी मैं चटपटा और आलू मटर की पूड़ी। ललका बच्ची, तू बहुत हमके उल्लू बनाऊ ना, सबके मांग मांग खात हू और आपन ना बताऊ तू। चला, आज आई है तोरे खेते में, तो का याद करबू के लई गवा तोहार मटर। देखा भैया, अरे ठंडी के मौसम में जवन मिले जेकरे खेत में तोड़ नोच के खाई ले जा, समझे कि नाहीं? फिर मौका मिले उले ना। जानत है गर्मी में वही दाल चावल और सब्जी के सिवा कुछ मिलत उलत नाहीं, कबो सब्जी बने तो न बने। हाँ, नहीं तो ठंडी मौसम बा, खूब दबाई दबाई खाई ले जा, तनी शरीर स्वस्थ होइ जाए, चाहे जेकर होए। कहा बा ना, खाने वाले के नाम लिखा है दाने दाने पे, तो भैया अरे तो सब जहाँ पाए तहाँ अपन घसकाई ले जा, हमरे के नहीं है। हाँ, नहीं तो इतना महंगाई में के कहाँ खरीदे? तो भैया अरे तनी हम तोड़ ले फटाफट, जल्दी छितौआ भर जाए, नहीं तो पकड़ाए जाबे तब तो हम सबे धीरे से घसक लेबे, बतौआ है ये ना कि ललकी आवत है। हाँ, हम चलते तोड़े। अरे मोरी माई रे, कत्ता फरा, अरे, अरे, अरे भैया रे, अरे मोरी माई रे, भाई हमरे मुँह में पानी आवत है, जल्दी जल्दी ले चली चटपटा बनाई खाई। गजब, आज तो झिनकुआ के पापा एकदम खुश हो जाई, कहीं कहाँ से ले आए इतना कुल मटर। वो तो चाहत हन कि हम दूसरे खेते में से कुल तोड़ तोड़ ले आए, उनकर 1 रुपया ना खर्चा होई। आज ले जाबे तो एकदम खुश हो जाई, एकदम मस्त। अरे आवा दखिनहा बहिनी, आउ तू जल्दी से, हाथ तोड़ा तोड़ा हाथ पिराई लगा, लेकिन अघावा ही नाहीं होता ही, हो तो अब कुल तोड़े जाई। बतावा ललका भतार काटो, हमके बताई नाहीं, हैं? तो हम का याद रखबू के तोरे खेते में आई रहा, जल्दी से ले चली भैया। हाँ, बड़का बनत ही ललका फलका। लगत दखिनहिया आवत का, हमें देख नाहीं पावत है। ए दखिनहा, दखिनहा हो, ए दखिनहिया, ये देख, यहाँ बैठी है, इधर, यहाँ, इधर, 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 यहाँ, इधर आओ जल्दी से बहिनी। अरे मोर जीजी, का बोलाऊ हो जल्दी जल्दी कि ललका खेतवा में आवा, बहुत जरूरी काम बा है। अरे बाप रे, भागत भागत एकदम सांस फूले लगा। आए तो हेरत है, तू दिखाते ना रहू, हमके लगा चली गऊ का। अरे मोरे माई रे। अरे दखिनहा देखत हो यार, देखे ललका खेतवा में कितना मटर फरा हो यार। मौका मिला, चला आवा तोड़ ले जाए। हम देखा इतना तोड़े, भर त गवा बा, अब सोचत है चला चली घरे। हाँ, एहिम से तोहू आधा ले लू। आवे में लेट कइ दिहू, तोहे तो कहे जल्दी आवा, लेकिन का जानी का तू करे लागू। और हम फटाफट देखा तो मार फरा एकदम लपा लप, लपा लप एकदम तोड़े गए, एकदम भर गवा या। चला बहिनी, अब का तोड़बू? अब एहिम से ले लू तोहू। अरे मोर बड़की जिज्जी, अब हाँ ललका दीदी देखी त एको पल्ला ही न छोड़ी, और तू एक छितवा तोड़ लू। अरे मोरी माई रे, आज तो होइ जाए रड़हु पुतहु होइ जाए, फालतुए में हमके तू बुलाए लू, हमहू फंसी जाबे। अरे दखिनही, अतना मत डेरावा कर। ललकी खाली हमार सबके नोच घसोड़ के कुल लई के जात है, हमेशा ललहान रहत है, "दे दे, हो दे दे।" और आपन बतावत है, उ दिन देखा तोरे सामने पूछे रहे कि नाहीं कि ललका तोहार मटरिया फरा बा कि नाहीं, पट्टा से नहिकार देहिस, कहत कि नाहीं, अबे खाली फूल लेत है, अबे कहाँ फरा बा है। और देखा, देख ला अपने आँखी फरा बा कि नाहीं फरा बा है, तब मौका मिला बा तोड़ ली जाए। हमरे सबके ऊपर का शक करी, जब कहीं कह दे, उ दिन पूछे रहे तू सब कहू कि फुलान बा है, त हम सब का जानी बहिनी, फरा बा कि नाहीं फरा बा, के तोड़ के लइ गवा। ए हमरी बड़की जीजी, हमरे बड़ा ही डर लागत हो, घरवा लइ जाबे त घरवा वाले पूछी कहाँ से लेके आए तब। अरे क्यों ना पूछे, तोहू भला भई एकदम पछतात हो। चला हे तोड़े है, उठावा ले चली, नाहीं वहाँ ललकी आई जाए ना, तही एको पल्ले छोड़े ओड़े ना, समझू? अरे तो जीजी, कतौ ललका जीजी ना आवत होई, पकड़ाई जाबे तब। अरे नाही दखिनहा, हम भैया बाबू लोग से कहे है, ललका आवे लगी तनी हमें बताइए देख के, समझू? ऐसे थोड़ी न पकड़ाई जाबे हम, जब तक भैया बाबू लोग ना बताई, के बतावे वाला बा है? तू तो बतौबू ना, और भैया बाबू लोग बताई ही ना, विश्वास बा हमारे इतना उनके सबके ऊपर, तब यही नाते हम फटाफट तोड़ लिया। अब चला चली। ई बात तो सही करू जिज्जी, ललका जिज्जी खाली दूसरे के खेते में देखत रही कि का का तैयार भवा बा, मुँह बाए रही, हमके हे दे दे तू, हमको हऊ दे दे तू, तो पलकिया तैयार होइ गया, मुरैया तैयार होइ गया, भटवा तैयार होइ गया बा है। हमार तो जियरा एकदम कचुआए मारत ही, लेकिन का कही संगी सहेली है, कैसे जाए दे, खाए पिए वाला सामान हुए दे दे, सड़ गल जाए आखिर का मिले। लेकिन उनकर देखा है जिज्जी, एकदम छुपा रुस्तम निकली ललका जिज्जी हो। तब हम कहा थे ना, वो बहुत मतलबी यार बा है, तो ले चला आज, ले चला आज खूब बढ़िया बढ़िया पूड़ी और चटपटा वटपटा निमोना मुना बने खवाए। ऐसे दूसरे के हमसे नोच घटोस के खवाए दखिनहा, देखा तो तोरो शरीर दुबराई गवा बा है हमरो। और कैसे मोटावे हम सब, गर्मी में आई जाए तो खाली दाले चावल मिले, रोटी मिले। हाँ, इतना महंगाई में कहाँ से कुल खरीद जाए? सही कहू जीजी, ये ठंडिया में तो मौका बा रची मोटाए के खाए के, नहीं गर्मिया में तो रच के कुछ खा ले जाना बदहजमी हुई जात है। देखा भैया बहिनी, देखा दखिनहा हमरे ओरी हुई गिन ना, कहत रहे दखिनही हमरे ओरी हुई जाए। ये ठंडी मौका मिला दखिनहा के मोटाए के भैया, तो आफर कैसे छोड़ी? और छोड़ाऊ ना चाहे भैया, रची बढ़िया बढ़िया चटकार खाई है ठंडी में बैठ के। अरे जिज्जी झलबू जल्दी, बतियाते रहबू भैया बहिनी से। अब हाँ आए जही ललका तो फिर ही मारपीट हुई जाए, रड़हो पुतहो, समझू कि ना? चला जल्दी। अच्छा तो भैया बहिनी, अगर आपको हमारा वीडियो अच्छा लगा होए तो हमारे वीडियो के लाइक शेयर कमेंट जरूर करिए और तनी हमारे चैनल के सब्सक्राइब करिए भैया। अरे भैया अरे, हमारे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी, हमारे चैनल के थोड़ा सपोर्ट करिए भैया। अरे तो भैया अरे, हम चलते हैं तनी चटपटा और निमोना आलू पूड़ी उड़ी बनाओ, ठीक बा? तो हो सबे खाए खोए बताइए तो हम ई ललका के हमसे मटर तोड़ के दे देबे। तब तक के लिए नमस्ते भैया अरे।